अरे औरो काम कइ लेवा करो, देखो लड़िका जा रहा है पढ़े, वही खाना वाना पैक करके दे दियो जाए कि सुबेरे उठे ते खाना वाना बना के बैठ जातू है, खाली है बनावे में, का मिलत ऐसे तुमका? काहे तुम हमसे बार बार पूछा करो हमेशा का मिलत, का मिलत? कत्ते बार तुमका बताई, कुछ पता तो है नहीं तुमका, है ना? काहे गुस्सातू है? और फिर का करी, कत्ते बार पूछ रहे हो? अच्छा, अच्छा, ठीक, काम करो आपन, हम बैठे हैं चुप्पे। अम्मा, हम जा रहे हैं स्कूले। खाना वाना खाए कि नहीं? हाँ मम्मी, हम खा लीना, खाना पैक कर लीना, जा रहे हैं स्कूले। रुको बेटवा, हम चल रहे हैं, वैसे तुमका स्कूल पे छोड़ जा, वैसे हम काम पर निकल लिया। चलो, चल रहे हैं भाई तुम्हें साथे हम। ठीक है पापा, चलो जल्दी, नहीं देर होइ जइहै हमका। हुआँ नहीं तो प्रार्थना व्रार्थना होइ जाई, सब मैम फिर बाहर खड़ा कर दे, हमका मरबो करिहैं। जा अच्छा, जल्दी छोड़ के आ जा हमें लड़के का, नहीं मार खाई बेचारा। हाँ, हाँ, मोक पता है, हमारो लड़िका तुम्हारी लड़िका ना है खाली। अच्छा जाओ। हाँ, हाँ, कही थी ना तो बड़ा बुरा लागी गवा भैया हो रहे हो। चलो बेटा, तो स्कूल में छोड़ दे चले हम। अब चले गए सब जने अपने काम पर, हम बढ़िया बैठ के बिनी कुरसिया, हमका चलाए बहुत अच्छा लागत। जितना सूटा बिने में नहीं अच्छा लागत, वैसे ज्यादा ही में अच्छा लागत, बहुत मजा आवा करत बनावे में। अब 2-3 दिन बाद हमें लड़के के पेपर है कक्षा 12 के, पास हो जाए, फिर देखो कहाँ पढ़त, कहाँ नहीं पढ़त। का करतू बच्ची, दिन भर एहमे जुटी रहतू है, बाहर थोड़ा निकरी आवा करो, पैसा वैसा मिलत कि नहीं कि ऐसन जुटी रहतू है? अरे बच्ची, पैसा ना मिले तो का ऐसन बनैबे का? पैसा तो मिलते हैं, थोड़े बहुत मिल जात खर्चा भरे का, थोड़ा वही कमा लावत, खर्चा भरे का हो जात, और का बताई। हाँ, हाँ, और का दीदी, तुम तो यहाँ कामो करत, हम तो कुछ नहीं करित हन। सोचित कि हमहू सिलाई विलाई करा करी ब्लाउजन के, थोड़ा बहुत पैसा हमहू कमावा करी। और कई कोनो सोचे के बातें आही, अब तक तुमका तैयार हो जाए के चाही, मशीन वशीन ले आ, बढ़िया कमावा करो, घर पर बैठे से का मिलत? हाँ, हाँ, वह हमहू सोचित रहन, देखो 2-3 दिन बाद पैसा मिला दिया तो फिर हमहू मशीन वशीन खरीदे, फिर सीखा करी। और का बच्ची, हमारे ब्लाउज सिल देवा करो, कबो कबो फ्री में सिल देवा ब्लाउज, हम तुम्हें खातिर कुछ बना दे फूल वूल से झालर वालर। हाँ, हाँ, पहले दीदी सिखा दे आओ ठीक से, मैं थोड़ा सीखे ना है मगर भुला गए तो फिर से हमका सीखे के पड़ी। हाँ तो बच्ची अकेले सीखियो कि कहूँ सीखा जाइयो हरचंदपुर में? नाही दीदी, हरचंदपुर में ना जइबे, हम घर हिन पर सिखबै, वही मोबाइल से चला चला आवत है, वो थोड़ा बहुत मेन मेन टॉपिक देख ले बस। हाँ, हाँ, और का। और बच्ची तुम बैठो, हम बनी चलत फिर बताई लाई हो ना तो का करी बैठ के, जाई हमहू कुछ काम और धंधा देखी जाए। ठीक, अच्छा फिर चलो। देखो कहीं भी काम में जुटे हैं, बतलाए तीन नहीं, हम कहें थोड़ा बहुत बतला लिया है, इनके हर्जा करवा दिया, मगर या तो सुने के नाम ही नहीं लात, फिर से जुटी के बिने में। जाई जाई देखी जाए घर पर का हाल का नहीं हाल। आई रहे हमका पढ़ावे, हमका पता है कि आदत कहीं भी हर्जा करावे खातिर आवत हमेशा, जब जब काम करे बैठे तब ही नहीं आवत, नहीं ऐसे देखात नहीं परत। मगर हमहू इनसे ज्यादा चालाक हन। ऊपर मुँह करके जब तक काम छोड़ के बतलाओ तो बतलावा कर, नहीं जुट जाओ काम करे में अपने तो भाग लेती हैं। 3-4 घंटा से बैठी हैं काम करे में, अब जाई बाहर देखिए, जन दिमाग वही में घुसा रहा तो गोड़ पिराए लागत है। का करी, अकेले बैठी हन जी, वो बिरह को बहुतन हिन के आवे बैठे थोड़ा, अब अबे रही तो चली गई भैया। मम्मी, हम आ गए स्कूल से, चलो हमको खाना दियो चले। ठीक, अच्छा बेटवा, बैग वैग कहाँ रखे हो? मम्मी, हम बैग रखी आन है, हुआँ दुआरे रखा बे, पढ़बे ना, एक खातिर निकाल, मैम कहिन पेपर है। अच्छा, पेपर है तो याद वाद है कि नहीं? मैम बताई कि नहीं कौन कौन क्वेश्चन I है? क्वेश्चन थोड़े ना बतावती है अम्मा, हम पंचे के याद करे के रहत है, याद करबे तो वही मा से कौनो आई है, पूरा एकदम में सही सही नहीं बताई है कि यह याद कर लियो। अच्छा, अच्छा बेटवा, का जानी, हम तो पढ़े लिखे हन नहीं, हमका नहीं पता। चलो अच्छा माँ, हमका खाना दियो चले। मम्मी पापा से कह दियो कि वह बैग ले आई, जौन में पेन when रखा जात है, काहे कि बोर्ड पेपर है ना, हुआँ बैग वैग लेके नहीं जाए, ज्योमेट्री मना करत लेके जाए खातिर। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, अब शाम का फोन करबे तो मंगा ले आबे। और कुछ मंगावे के सब कुछ है कि नहीं? Pencil, rubber, cutter, pen when? हाँ मम्मी, ठीक कर, हमका याद दिवा दियो अबे। हाँ, काला नीला पेन मंगाए पड़े, दुइ दुइ ठे, और स्केच एक ठैया। ठीक, अच्छा, मंगा दे अबे। आ बाबू, जल्दी खाना दे चले तुमका। हम कतई देर से बैठे ना बे, हम अम्मा खाना लेके नहीं है, हमें कौनो चिंता ही नहीं ना अम्मा का। हम कपड़ा नहीं बदलन, का करे, हमें भूख लग, पहले खाइबे। दोस्तों, क्या आप भी करते हो कि भूख लगी हो और खाना खा लेते हो ड्रेस पहनकर? हम तो हमेशा नहीं करते हैं, पर कभी कभी भूल जाते हैं तो खा लेते हैं, फिर बाद में चेंज कर लेते हैं, क्या जाता है। पर हाँ, कपड़े तो गंदे होने लगते हैं। शनिवार को खा लेते हैं बस, फिर संडे को तो वैसे भी धुलना रहता है। ये कौआ पता नहीं कहा खातिर रोज रोज बोला करत, काँव काँव करत, तुम खाना खाइयो का? अब नहीं बोली रहा। लियो बाबू, खाना खा लियो। मम्मी, वो कुछ है खाए खातिर? कुछ मीठा खाए के मन कर रहा। हाँ, वही जुगाड़ करके लेके आन है तुम्हें खातिर। वाह मम्मी, तुम कितनी प्रेटी हो। का? अरे मम्मी, मतलब प्यारी हो। अच्छा, अच्छा। आजकल के लड़किन के मन का कहते पता नहीं का का बोले लागत। वहाँ इंग्लिश में बोली है, जौन हम समझो ना आवे। तो गोझिया खाली देखो, हम बनाना है तुम्हें खातिन। हाँ मम्मी, हमका तो गोझिया बहुत पसंद है, ला जल्दी खाई, तुम खाए कि नहीं? हाँ, हम तुमसे पहिले खाएन, तुम खाओ, पहिले अपना के देखा करो, फिर बाद में हमका देखो, हम तो खाए रही थे खाना वाना। सुना, हम अबे बाहर हन, तुम खाना वाना खाए के चले आए बाहर, ठीक है? और जौन ड्रेस पहिने हो उतार दिहो। अरे मम्मी, तुमका कैसे पता चला कि हम ड्रेस पहिने हन? हम तो जानी तुमका यादे ना होई। हमका भला ना याद होई, हम तो सब कुछ देखा करित है, तुम का पहिन तो का उतारत हो। ठीक, अच्छा खाना खा हुआ तो बाहर चले आओ, हम हुआँ दुआरे बैठे हन। ठीक है मम्मी, हम आ जाबे। हमका तीनों चीज खाए के मन कर रहा, मगर यह नहीं सोच आ पा रहे हैं कि का खाई पहिले। ला पहिले सब्जी खा ले, फिर करवाबे, तो ओके बाद गोझिया खा ले आबे। मगर गोझिया बाद में खाइबे तो फिर करू खाए के मन होई, तो का भात नमकीन खा ले आबे जाबे का। अब बची है गोझिया। अब जा रहे हैं अपने मम्मी लगे। अब अगले दिन। मम्मी, ला भाई खाना जल्दी, हमका स्कूल जाए के है, अबहीं देर होइ जाई, पेपर है। 2 बजे से है पेपर, अबे 12 बजा है, जल्दी जाई, नहीं तो अबे देर लागी सीट वीट ढूंढे में रोल नंबर से। जाई हमहिन का जाए के परी का, हुआँ जाए के खा ले जाए मम्मी लगे, हियाँ तो लइहे ना लागत। खाना खा ली ना, जाई जल्दी पेपर दिए जाई। हे बेटवा, ठीक से पेपर दिहे आए। हाँ हाँ मम्मी, तुम टेंशन ना लियो, हम ठीक से लिख के आइबे। अब रिजल्ट मिलने के दिन। अम्मा, जल्दी आ बाहर। अरे अम्मा, हम पास होइ गएन। बेटवा, आज तो कत्ते खुशी के बात है, पास होइ गए हमार बाबू। और का मम्मी? और रमेश, आज तो तुमका मिठाई खवावे के चाहिए भाई, पास भए हो, 12 कक्षा 12 पास भए, कुछ खवइहो ववइहो कि नहीं, कंजूसे रहिहो भैया? हाँ हाँ चाची, खवाइबे, पापा के तो आवे दियो, कुछ लइके ही लड्डू वड्डू तो खवा देबे तुमका, वही में का है। हाँ, अब हमार रमेश बेटवा मन के बात कहिस है, लड्डू खाए के मिली है, ऊ का भाई, मजा ही आ जाई फिर तो। हाँ चाची। चलो फिर काल लड्डू बटिहा तो फिर अइबे, ठीक? हाँ हाँ ठीक चाची, आयो काल, तुमका सबसे पहिले द्या, फिर चाहे सबका बाद में दई। अबे जान इन्हें खरीद के रखी गई मारे, लड्डू खवा, लड्डू खवा, इनके लड़के कत्ते पास हुआ तो खवा देती है लड्डू हमका। अरे होई अम्मा, गुस्सा ना हुआ, कोनो बात नहीं, लड्डू तो खाइए और का खा लिया है। मम्मी, अब हम पास होइ गए, अब कहाँ पढ़े जइबे? कहाँ जइबे बेटवा, हियाँ बीएससी वीएससी कर लिहो। नहीं मम्मी, हम सोचित रहन कि शहर जाके थोड़ा बहुत पढ़ी लेइत। अरे रे, वहाँ कहाँ जइबे बेटवा, इतनी दूरी? पैसा देख रहे हो कहाँ कतने है, तुमका शहर में कहाँ पढ़ा पइबे हम पंचे, पढ़ी पा तो चले जाए, फिर कंपटीशन तो बहुत है, करियो का, पढ़ लिया हो। हाँ मम्मी, तुम चिंता ना करो, खाली हमका पैसा दिहो ना फीस भरे के बस ही। वो हम अच्छे से पढ़बे। ठीक, अच्छा फिर पापा का आवे दे, शाम का बात कइ ले आबे। हाँ मम्मी। अरे रमेश, देखो तुम्हें पापा आ गए। हे पापा, तुमसे एक जरूरी बात कहे के रहा। का बात है बेटवा, कहो, कौन बात करे के है तुमका? हे पापा, मना तो ना करिहो। अरे तुम कहिहो तो पहिले। पापा कहित रहन कि हम शहर जाए के पढ़ी जाए कंपटीशन में, जौन लड़का ज्यादा पास होइ जाए नंबर लाए के, वही के नौकरी मिली। ये का कहत बेटा, हुआँ कहाँ जइहो इतनी दूर, पैसा वैसा देखो है कि नहीं? अरे रमेश के पापा, पैसा वैसा तो हइये है, एक लड़का के ना पढ़ा पाइहे तो और का कर पाइहो, अकेले बेटवा है। और ना सही, एके सही, कम से कम ठीक से पढ़ा लिखा तो दियो। जिंदगी भर पछताए के होइ जाए कि एक लड़का का नौकरी नहीं देवा पाए। पापा प्लीज मान जाओ हमार बात, हमका भेज दे शहर। फिर देखो पापा, हम सही में पैसा कमाए के लेके अइबे। हाँ हाँ बेटवा ठीक, अच्छा चले जाए फिर, का बताई, थोड़े बहुत जमीने बेच के तुमका पढ़इबे। ठीक है पापा, फिर काल चले जाई। हाँ चले जाओ, जैसे तुमका ठीक जनाए, काल चले जाओ, नहीं 2-3 दिन बाद जाओ, नहीं एक हफ्ता बाद ही जाओ। नहीं पापा, जल्दी जाए के परी। मम्मी, हम चले जाई, खुश हो? का बताई बेटवा, चाहे खुश रही चाहे दुखी, चले जइहो, आखिर के तरह कहाँ रहिहो? तो का भवा मम्मी, वीडियो कॉलिंग पर से बात होइ जाई। और का, हमार बेटवा सही तो कहत है। तो दोस्तों, अब हम आपसे मिलते हैं सुबह होने के बाद। अरे, ये कैसी बात भई, तू पंचे रो काहे रहे? खुशी खुशी ब्याजो भाई अपने बेटवा का, रमेश बाबू का। बेटवा। अम्मा, अम्मा, पप्पा, तुम्हार पंचे के बहुत याद आई हमका। का करी बेटवा, जाए के तो परबे करी, तुमका चाहे जितना कइली पढ़ाई करे खातिर, तो बहन तो कहे हुआँ जाए का। नहीं, हम तो कहे थे हियाँ बीए बीएससी कुछ कइ लेती बेटवा। हमार बेटवा हमें आखिर से चला जाए। ना रो, ना रो बेटवा। हे रमेश बाबू, ना रो, जा, जा जल्दी, नहीं अबे तुमका ट्रेन पकड़ के पता लागे चली जाए कहूँ तो। ठीक, अच्छा, हम जाई त अम्मा, पैर छुई तुम्हारी। बने रहा बेटवा, नीके तरह पढ़ो। जा अच्छा बेटवा, जल्दी चले जाओ। हाँ पापा, पैर छुई, जा रहे हैं। बने रहा बेटवा। हमार बेटवा चला गा, हमका नीक नहीं लाग रहा। जाई तुम का खाइयो, कुछ बना लेते मैं खातिन। नहीं, हमें भूख नहीं लागी। तुमहिन खा ले जौन खाए के मन हुए। हमहू न खइब रमेश के पापा, जौन रखा है खा लीन जाई बासी सवेरे के। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा खा ले। अबे हमहू थोड़ा बहुत, का पता खाई कि ना खाई, पता नहीं। 2 साल बाद। का बताई अम्मा से अपने, कुछ समझ में नहीं आ रहा, का करी हम। अबहिन अम्मा से बताइबे तो कहिहैं चली आओ, 1 साल के पेपर दीन, अबहिन पासे नहीं भएन। का करी, एक बार अउर की तो कोशिश करी, हमार तो नहीं मन करत, मन करत लौटि जाई घरे। मगर पहिले बतावे से पहिले अपने आप का तो सोच ले कि हम पता नहीं मेहनत करेन कि नहीं करेन ठीक से। हमका तो नहीं लागत हम ठीक से मेहनत करेन है। अबकी बार एक बार और लास्ट बार कोशिश करके देख ले, अगर ना पास होइबे तो फिर घरे चली जइबे, नहीं तो हियाँ रह के फिर कुछ करबे। अबकी बार और पेपर दइ ले बस। 1 साल बाद। आज हमार पेपर आ, जाई दे आई, जाई पेपर, देखी कैसे होत कैसे नहीं होत है। हे सरस्वती माता, हमका पास कर दिहो माता रानी। आज हमें बेटवा के पेपर आय, आज कहवा होई हमार बेटवा, एक बार तो पास नहीं भवा, अबकी बार मगर पास होइ जाए पक्का है। आवे हमार बेटवा पेपर देके तो फिर पूछी देखी पास भवा कि नहीं पास भवा। मगर अब इतनी जल्दी कहाँ रिजल्ट आ जाए, 3-4 महीना के बाद ही नहीं आई। आज 4 महीना होइ गए, देखी पता नहीं पास भएन कि नहीं पास भएन। हमें पास तो लैपटॉप है नहीं, हमें दोस्त के पास तो है, वही के लगे फोन करके पूछी, देखी हमारा रोल नंबर डाल के देखो यार, हम पास भएन कि फेल हन। हेलो, हाँ यार रमेश बोलो। अरे यार, ये कहित रहन कि देखो हमारा रोल नंबर डाल के हम पास हन कि फेल। अरे यार, तुम पास होइ गए, तुम पहिले कहत रहे हो ना कि हमार लइ लो नंबर और देख लिहो भाई रोल नंबर लइके। हम देखन तुम पास होइ गए, तुमका नौकरी मिल गई। हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही। रमेश, कुछ बोलो, का होइगा? हाँ, हाँ यार। अरे रमेश, एमे रोवे कौन बात है? एमे तुमका खुशी होवे के चाही। का कही यार दोस्त, ये खुशी की आंसू आही। हाँ, या तो है, चलो अपने मम्मी का फोन करके जल्दी बता दियो। हाँ, ठीक, अच्छा करके बता रहे हैं। ठीक है यार दोस्त। हेलो। हाँ बेटवा, नीक तरह हो? हाँ, हाँ अम्मा, हम ठीक हन, पास होइ गएन अम्मा, कहित रहन हम। का? हमका तो यकीन नहीं होइ रहा बाबू कि तुम पास होइ गया। चलो अच्छा, जल्दी बैग पैक करो, चले आओ बेटवा घरे कबो जल्दी। हाँ, हाँ मम्मी, अइबे अबे, थोड़ी देर, थोड़ी दिन रुक जा, अबे इंटरव्यू है तो फिर अइबे। हाँ ठीक, अच्छा बेटवा जाई जल्दी, हम अपने इनसे बताई जाए तो पापा से। ठीक है मम्मी, अब हमका पता होइगा कि कोशिश करे वाली कबो हार नहीं होत। आज हम बहुत दिन बाद जा रहेन अपने घरे बिना मम्मी के बताए। मम्मी के पता नहीं कि आ रहेन। अब हमारा इंटरव्यू होइगा, सब पूरा फाइनल होइगा, अब खाली नौकरी पर जाए के है बस। मम्मी पापा देखो हम आ गए, बाहर निकरो। अरे हमार लाडला बेटा आ गया, तो हमार बेटवा नहीं लागत। बेटवा को आही तुम, हमार बेटवा आही, को आही? अरे नहीं अम्मा, तुम अपने बेटवा के भुला गए का? हम रमेशे आहिन अम्मा। हाँ, हमार बेटवा। अम्मा देखो, हम हार नहीं माने तो देखो पास होइ गए। कोऊ कोऊ लोग हार मान लिया तो भी नहीं नौकरी पा पावत है। और का? तो दोस्तों, हमें इस स्टोरी से यह सीख मिलती है कि सफलता रातों रात नहीं मिलती है, वह रोज की छोटी छोटी जीतों से मिलती है। असफलता अंत नहीं होती, हार केवल एक संकेत है कि आपको और बेहतर बनना है। अगर आप हार गए हैं तो याद रखिए, यह कहानी अभी खत्म नहीं हुई। शायद आपकी ज़िंदगी की सबसे बड़ी जीत आपकी अगली कोशिश में छुपी हो। दोस्तों, आपको यह मोटिवेशनल स्टोरी अच्छी लगी हो तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। फिर मिलते हैं अगले नए वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching, bye दोस्तों।